अरे ससुर, तोहूँ चंडाल ही है। मन सराउ गरजबा त उठा पटक देबे, हग देबा सराउ हो। तोहूँ बैठे, तोहूँ मूत देबा भाई। अरे मूत देबे सराउ दे। सारे आई यहाँ भाई, हमसे ही लड़ाई, हमसे ही लड़ा सराउ। खड़ा, खड़ा, सारे जमाना खड़ा, हमरे दुआरे। अरे मोरे राम, हमार गोड़वा इतना तेज फाटत बा, काउ बताई, मुड़वा पिरात बा। एक दहिजर के नाती पता न कौने डॉक्टर से दवाई लेके आए, आराम होता ही ना आए बा। लोकल सोकल डॉक्टर से दवाई ले आए दे झोला छाप, काउ आराम होए? हमका ना लिया के जाता है ना। आज हम जाब देखाए के दवाई उवाई लेब। दुल्हनिया, ए दुल्हनिया, कनवा में ठेठी डालिन बा का, जौन नाई सुनात बा? ए भगवान। का हुआ है अम्मा? अरे दुल्हन, हमार गोड़ो बहुत तेज पिरात बाटे, इसे फाटत रही, मीत दे तू ना। ठीक बा, मीत देत ही। हाँ, मीत दे। अरे मोरे राम हो, दवाई खाते आराम ही नाई होत बा। जानू दुल्हन। हाँ। तोहका जितना बताई उतना ही करू, ठीक बा? जौन हमार देवरानिया बा ना, ओसी बोले के ना, ना ओकरे पतोहिए से तोहका बोले के बा। काहे क अम्मा? काहे क अम्मा? देखा, तोहका हम भलेन के नाते बताओ, तू हमार लड़के बच्चा हऊ, ठीक बा? हमार पतोह हऊ है। अपने के हम समझाई सकित है, दूसरे के नाई बोल सकित। उ जौन तहार चाची बाटी ना, नागिन है, नागिन। चाची तो निक आई, उनकर पतोहिया हमार देवरनिया निक बाटई है। अरे तू ना जन तू दुल्हन, सिर्फ उ ना मीठ मीठ बोलत है ऊपर। उ जितना ओकरे अंदर बिख भरब ना, हमहिन जानत ही, ओका हम झेले यही। सुना अम्मा, तोहर जमाना गा, अब हमार जमाना आइब, हम तो बोलबई करब। अरे काहे के बोलबू, ऐसे कैसे बोलबू? लड़ाई झगड़ा तोहसी भरा, हमसे नाय भव बाटई है। अरे चुप रहा, आई हुआ। तू कहे के मतलब हमरे ऊपर होइ गई हू का, जौन उनसे बोलबू? और का, हम बोलब। नाही ना, नाही बोले के बा, अगर बुढ़ऊ सुनिहैं ना, तोहका जीते गाड़ देइहैं। बुढ़ऊ हम समझ लेब, देख लेब। अरे भाई, तू नाही जानता हुआ, वो मारे में बहुत एक्सपर्ट हैं। बिटिया पतोहू नाही चिन्हते न, जानू, ओसी नाही बोले के, ना ओकरे पतोहू से बोले के, बस इतना ही हम बताऊ। बोलब हम। देखित कैसे बोलत हू, कहे के मतलब तू बोलबू का? हाँ, बोलत, कैसी बोली? अपने मन खोई गई हू जौन तू बोलबू? बोलबे करबे, तोरे मन कहे क्या? काहे नाई? हमार पतोहू, हमरे कस बस में रहबू। जानो? ना रहब हम कस बस में, अपने मन के चलब। देखित कैसे बोलत हू, बोलबाउब हम। बोलब। हाँ, जौन निक निक खेत रहा, पुना ले लीन डाइनेस, और हिस्सा कूरा में हमें उसर बंगर थमाए दीन हिने। अब ओकर कूड़ा तोहसे झगड़ा भव, हमसे नाई भव बा, हम तो बोलबे करब। अरे मोरे भगवान रे, लागत कुछ सिखाई देहे बा। ओकर पतोह बा, हमसे त नाई बोलत। तू बोले बदे मार की नहू। बोले ले तोहर सहूर वही नहीं आई बे। काहे के मतलब हमरे कुल कमी बा, हम भाई बूढ़ा के बताई थे, आवे दे उनका भगवती लुटुक तोहरे भतारुक तब बताई थे। जा बताई दे। हाँ, जा। जात ही हम। के कहा हमार मूड़ कपार दूर हो, एक दर्द आई, हमार बीपी बढ़ावई। एक एक पतोह हुआ ही ने। अरे मोरे बाप रे, इतना गर्मी पड़त बा, का बताई। एक त बागी में इतना आम फरा रहा, जवन जवन लड़के आए हैं कि गेदू रेस पूरा नोच ले गए हैं, कौ आम नाई रहा दीने हैं ना, अचारो खटाई बदे तरसाई लेई हैं। एक त गरमत बाटा। ए दुल्हनिया, आई टुटाका बेनवा लाओ रे। गर्मी के मारा जैसे लागत जियरा ही निकल जाए हच्चा से। अरे, अब तो कहन बहिनी, पता न कैसे कोहबा रो मोलरी बाटी है। दिनौ रतिया ओलरी नहीं, थकती नाई। आ रे। का अम्मा? का अम्मा, का करत हऊ घरा में? का दुपारी चल्लात हऊ? दुपारिया काम धंधा नाई न तोहका? पहले ई बताओ, भुसवा के यहाँ रखे बाटे? हमका हम दिक्कत होत है। अरे, उहे जवन एक ठे डाइनिया बाटे, उहे रखे बाटे। सोचत हिन के जौने घर में से निकरे, मुँह के माटी ले लें। तू बोल नाई पाऊ तू। अरे, का बताई दुल्हन, बहुत कमजोर परी थे हम। ना तो हम ना मुड़िया मसक दे मरिन जाई। तू कहाँ कमजोर हो? कहते तू हम ही। अरे तू हो तो हमारे के नाई चूटा ऐसा हो बेजिए के बैठा। जय दिन हमरे मुँह लग गई ना अम्मा ना, उनकर मुड़े में एक बार बिन लेब हम। अरे तोसे का बताए, एक दाएं खेते के विषय में झगड़ा बा ना, हमका बरो चुआर कोई उठाए उठाए पटके से जानू। हम बस देखे में छोट है, एकरे बाद उनका हम बताओ करे रे। हाँ, त जानत ही, लेकिन का बताई, इतने बजंदा बाना झगड़ालू, तोसे का बताई? झगड़ालू? ए दे त लड़तीन त उनका करे रे हम बताई थे, पर बताओ करे तू उनका बुलाऊ है, का बतावा? अरे, तोका का बताई, अबे नाई नोसर गया, यहू तोका समझाई देत ही, हाँ। ओकरे मुँहे लागू जिन, जानू? ठीक बा, अम्मा। अगर लगबो केहू ते मूड़े के बार जिन छोड़ू। हाँ, हमें कौनो लगाई बाटे, हम जानते कितनी बड़ी ओकर मुँह नहीं डाइनेस बाटे। तू है बात ना समझाए देत ही, अब जानू ओकरे दुआरे जाऊ जिन। ठीक बा, ना जाब। हाँ, ना तो उल्टा सीधा सिखाई दे ना, उहे झगड़ा करे वाला सिखाए चीज। अरे ना, हम दूसरे कहे ना चलित। हाँ, तो का ना तो कुछ खियाइन दे, पगलाए के घुमबई करबू, जितना खेत बारी बा ले ले। सही मम्मी खियाबो करथिन। और का? बड़ी डाइन बाटई, उ भला नाई चाहत। सुना, मगर उ भला ना चाहते ना, हमहू ना चाहब भला। बस दुलहिन, जितना बतावत है उतना गठियाए लू, और जहाँ तक ओकरे पतोहिए से बोलू जिन। ठीक बा अम्मा, पर ऊ कहाँ गलत बाटे? ऊ तो सही बा, मौसा बेचारी बोलत है। अरे त अबे मीठ मीठ बोलबे करी, बदवा में नागिन बन जाई, डस लेई त मरिन जाबू। हाँ, तो कौने हम नागिन से कम हई? तू है बात ना, बांसे कोठी में बांसे ही जनमत हन। उहो लिखाए पढ़ाए दे, सिखाए दे। हाँ, तो हम पढ़ी लिखी हई, हाँ, अनपढ़ नाई हई। उहे बस चाही। हम एका नाई चाहित, बदनामी नाई करावे चाहित कि ओकर फलानी पतोहिए झगड़ालू बा। ठीक बा अम्मा, हम कहू से ना बोलब, बस। हाँ, बस। काबू मत नहीं करब। हाँ, बस बोले के नाई ने। और एक काम कियो, जितना ओकर घर के सामान रहे ने, कल्ले से ले एक जबूना रहे ने, अपने घरे में रख लू बस। ई गलत बात है अम्मा। का भरे? हाँ, उठा के ले आओ उनकरे घरे में सामान हम। तो का भा? जब हमरे घरे खेते बारी के जितना रहा खेत बारी, ज्यादा ज्यादा अपना लेहेब खेत, छोट छोट खेत हमका देहेब। अम्मा हो, हम चोरी वोरी नाई करती, ठीक बाटे? अरे पगला, चोरी न करबे तो कैसे पेट भरी? चोरी करा करा, जितना बताई उतना किहू जानू। सुना अम्मा, हमरे बहुत डर लागत, हम चोरी वोरी ना कर पाउब। अरे करे के परे पगला, अगर करबू न तो पेट कैसे भरे तोहार? तू चिंता जिन कर, जे दिन बुढ़िया ना रहे ना उने, जाब ओकर पेटियो उठाई लिया, जौन कुल गहनवा गुरिया रखे बा। अरे बहुत सही पतोह दिमाग लगायो, जानता हो, जेठनिया जवन बाटे हमार एकदम से हथिया। हाँ। बुढ़िया ना उहे पूरा गहनवा हमार वाला देहे बा। हाँ, सही में? हाँ, उ तिजोरी हमेशा तिजोरी के चाबी ले रहत तो गहनवा लेके ना बेच दे जाए, हम सब राज करा जाए। हाँ, तो उहे ने अपने घरे में रख लू। ओका जनता ही है ना, वो हमरे घरे आवत ही ना, हम उनकरे घरे जाइत है। कह दे, जब हमसे पूछबो कहीं, कह दे, "चोर ओर आए रहा होई, हम का करे जाए?" और जी, हमें सब कहा गए, हमसे बोलबे नहीं करते, उहे बात ना। हाँ, एक नाते तो का कही तो उसे बोला, जिन करे, जिन ओकरे पतोहिया, जिन ओकरे बुढ़िया से। ठीक बा, ना बोलब। हाँ, जितना कही उतना किहे जाऊ। ठीक बा, अम्मा। प्याज, लहसुन जितना बा पूरा ले घरे में धइलू। ठीक बा। ना? ठीक। उनका चुका रहे, घटाई रहे, खरीद खरीद खाई, हमसे घरे में से लेके खावा करम। हाँ यार, हमार से पैसे बचे। सही दिमाग लगाऊ। हाँ, तो और का? अब तू जा काम करा। ठीक बा। हाँ, जितना कही उतना किहू। ठीक बा, अम्मा। हाँ। इनका सराउ कहे रहे पानी ले आवे के, अबे तक पता नाहीं कहाँ रहि गए हैं। अब हम भरुका सोचे गढ़ लेई थोर का और न दुपहरिया होइ जाए त गढ़ाबा न करे। अब पता नाहीं कहाँ सार रहि गए बाटे। मोखना, ए मोखना या, ई सार हरदम जवन है का जनी कौने दुनिया में उड़ल रहत है, एकरे चक्कर में सरवा का कामो धाम नाहीं हो पावत। आज इनका सराउ के मिल गएन, ऊ मरान मारब कि जवन है, एकदम जैसे गदहा पीट जाए ने, ऊ पिटान पीटब सराउ कन का जवन है, रह जा, का जनी कहाँ सराउ ढुकुला है। यही का करता है रे? का है बाबू? का है बाबू, सराउ जवन है, तोसी माटी मांग रहे, पानी मांग रहे, सराउ जवन है, मुँह बनवता है, हैं? बाबू जानता, ऑर्केस्ट्रा देखत रहे मोबाइलिया में। ऑर्केस्ट्रा सराउ देखता, हम चली जवन है, भारुका गाड़ी है, तू सराउ है भाई। अब ई के जवन है, बड़ा टेंट पेंट जवन है, कतौ जाता है का? नाही बाबू, कतौ नाही जाता है। तब काहे पहिरे है सारे जवन? जानता है बाबू, हमार मेहरारू कहा थे ना, सजा धजा रहा था ना, मेकअप के रहा था ना, अच्छा लागत है, तबे हम पहिने रहे थे हमेशा। तब भाई सारे हम देखा था कि चमगादड़ एस चमका आवत है धीरे धीरे सारे जवन है। लखाता है भाई सराउ जवन है। हम चली, हम भरुका गाड़ काटी, ओका गली गली बेची, हैं? तो का भा तहार काम आई है, तू बेचा? तोका सब सारे ना जिंदा ना छोड़े, सराउ जवन है, काव करत है, काव करत है, ये बैठे बैठे? हवा लेत ही, मोबाइल देखत ही, काव करी? हवा लेत है, सराउ जवन है, मेहरारू के हिलिया रहा हरदम घरे में, और तू बैठ के जवन है, सूट बूट चढ़ाई के जवन है, बैठा रहा सारे जवन है। तो मेहरारू घरे में ना रहे, इतना निक के बाटे सुंदर के। सराउ ये चाप देब चकठिए धाइक जवन है, जवन महबानवा था, ततवा सतवा पीट दे। चल सारे माटी ले जाओ। हम ना लेके आवा माटी, जा लेके आवा। ये बुढ़िया जवन है, तोर मन बढ़ाए बे, तोरे मन बढ़ाए भी बुढ़िया जवन है। आज हम बूढ़ा को ना छोड़ब, उनकर टंगरिये हम तोर, तोर तो सराउ जवन है, इतना खात, खात, खात तोहार जवन है, मन बढ़ के सारे जवन है। चल तई हम बूढ़ा से देखी। हाँ, जा। हाँ, जा। सराउ, तोर दे मुँह सुँह जवन है, सारा जबान लड़क बेते। केस दीदी बड़ा उदास बैठी हो? काव करी यार, उदास नहीं तो कैसे रही? हमारे बुढ़िए जौन बाटे, हमका ना चाँव चाँव के एकदम का टेंशन दे दिन बाटे है। तो बुढ़िए बतिये दिन सुना करा ना, मानबे मत करा करा। उनकर बतिये में एक पैसे के नहीं मानी। जानते ये बूढ़ा लोग का काम रहत है, सिर्फ पकड़ पकड़ बोले भी तू बस। बैठे बैठे ना हुकुम डलवावत हिन, हमसे हेका लाव, होका लाव, गोड़ में जवइया, हरदम मूड़ में जवइया, ना उनकर नौकरानी है हम। हाँ, तो बोल दे करा वैसे। अरे, उनकर बात में कुना सेड़ी। पर भाई, मार बूढ़ा बहुत मानत हिन हमका। सही है हिन चाची, बहुत सही है। नजर बूढ़ा आइन भैंसियो, हरदम बोले रही है, ए पिरात बा, हाउ पिरात बस। ऐसे हुकुम डलावे कहत बस। भौजी हो। का हुआ है? कैसे डाइनिंग से बतलाता हुआ है? जौन झापड़ मारम ना, कनवा तार बहिर हो जाए, समझू? ज्यादा बोला जिन, डाइने से बोलत हईन। जितना छोट बाटू न, बहुत तोरे बोली आवत है। हट, चलिन जाऊ यहाँ से। तू क्या जाना छोटा ही रे कुकुर के? उठा के पटक देब ना, छटक जाबू। झटक जाबू। हाँ। ए, तै ज्यादा बोला जिन, हट चली जैसे। जात है भजल्ला बे बाबू बताई थी तब तोको अच्छे से खूनी डाइनियो। चली जा, झमन मारा ना, मुँह भले से खून फेंक देबू कुकुर ये। चाँव चाँव कह के बस, हम झगड़ा करत है। अरे यार, नंदिया बहुत बोलत है यार। अरे बहुत हरामी डाइनी है, उ ननद ना होई। हमारे सब किस्मत कैसे फूट गई, यहीं आई घरे पल गए हम। हम कल यही हमें नहीं चाहत रहा। पता का बताए हमार माई बाप। अरे, हमारे घर में जो तीन चार जने बाटेन, हाँ। बैठ के सब मने मुड़ो टांडो करत हत गेन, बुढ़ऊ जौन बाटेन, अधिक हाँ। टांडो करत हैं। अब ए, यहीं कहाँ बैठी है रे? बैठबो न करी। बैठबो न करी, यही बिस्तिया के चक्कर में परबू ना तो बर्बाद कर दे जो। और तू का होता, तू बिच खोपड़ा उठाए मुँह चलावत है। अरे, बिच खोपड़ा जवन बाटू मेटी, ये जवन बटेर है सही ना, ये लठिए मुँह में डार दे जवन है। हाँ। एक लोटा माई ने माई बुराई कर। ए कुकुरिया, ते चुप रहे, तोसे गोरे हट चली जो ना, झन झपड़ा के भरा जाबू। खड़ी रहो जवन है, वहाँ बोलबू जबान लड़ाबू से, हैं? ओकर इतना संस्कार बा रे, बूढ़ पुरानिये, केसी काव बोल जात, केसी काव नाहीं, हैं? ई बतावा, हम सब आपस में बते, तू का चलाया, का हुआ तू ऐसा? का करे, एकरे लगे आऊ? चांडाल का आदमी का तक मारो, बच जवन है, कनो सनो बाहिर हो जाए। हमार बाई ने तो आई ने। जवन लोटा ये साहू ने, 5 ml लगवाओ सिरिंज से, बाढ़ के एकदम बांस हो जाए, बुझे। और जो तू नाहीं, भदेली है, हाँ, भदेली। हाँ, जवन का। और तैयार का करे, एकरे चक्कर में बैठी रहती रे? जवन तू मेटकी है सहू ना, जवन झपड़ मारो ना, सही हो जाबू। अरे बोले ढंग ना है तोरे पास। ओका तो अब यही लठिए ले मारब जवन है। लड़किया है, ये कैसे बोल जात है, हैं? उनकरे बोले ढंग बा। ओ लड़की बनी है ना मार सबके। और का माई न बनम रे चुड़ैल ये। मारा बच्चे ने 32,000 झर गया तोहार। अरे, ये न खंजर, खंजर जवन चल्लात हो ना, दतवा तो अब खींच ले तोहार से। उठ रे, भागे। ये खड़े हो पहले। अरे, उठ जाए। अब अपने घर में, हमारे घर कोरी ताका जिन करा करा। एक इंची हमरे सरहद कोरी आओ जिन, निकल भाग ऐसे। देखा बूढ़ा, चल्ला दिन, अपने अम्मा से बताई तब भाई हम। अरे अम्मा के जा बताई दे, कौनो शेरनी नाहीं है ना, हमका लील ले जाए हैं। करिया ये अम्मा के बताई, हाँ। बताई दे। सही में दीदी, तहार बुढ़वा में महा कौआ हवई। भाग ये, भाग ऐसे, भाग न भाई, मार दे भाई जवान है। चल, चल, चल घरे में, चल, चल, चांडाल का जनी कहता है, मारे हो, उधम मचाई दे हो। अरे मोरे बाप रे, एक साल खोए के तसला झांगा खाए लेके कहे रहे भैया नेवता में जाया ते का तसला मांग लिहा, ले आया काम बरच के, लेके अउबो ना के न, और बजारे गए रहन तबो ना लेके आएन। अब पहले सोचा कि हम भरुका धरी, भरुका पूरा गिर जाए, सुनावा ही नहीं करत कौनो चीज हुई है, ना करे के मन कहा है ना कुछ। जैसे इनकर बाप चला गा बटा देश परदेश रहत बटाई, वैसे अपनो चला गा होतेन, राय दे होतेन, अकेले हम करी धरी त अपन। समझ में नहीं आवत। का? अम्मा, का है अम्मा कमाई? सुनात नहीं का तोहरे? का हुआ है? के कराई है का कमवा? जान दू अम्मा, वो जेठनिया आ रही हमरे लगे, हमसे बोलत बतियात रही, हो जौन बुढ़वा करियो कौओ बा, हमका बोलत रहा। उ बोलत रहा? हाँ। का कहत रहा बुढ़वा? उ नंदिया कहत रही, तोहका करियई। करियई बना ऐसा? हाँ। रुका, आज उनका झोटवा उचार के मारी थे, इनका जवन आइन है, हमका करियई बनाइन है, वो बड़ी वज्जरिया ही है। अब बुढ़वा हमका बिस्तुइया कहत रहा। बिस्तुइया? उ कौने बिच खोपड़ा से कम बाटे, अजगरे से कम बाटे? आवई हमरे मुँह न कहा है तो बताई ओका। का बा माई? आओ जौन तोहार बड़का बबुल्लवा बाटे, बहुत ज्यादा ही बोलत बा। बड़का बबुल्लवा? हाँ, और का? अरे बड़का बाबू ठीक से बोल रच के। अरे नदी गाड़ू, तोरे जब एतना ही बेटवा दिमाग होता है, त काहे का आज केहू दूसर केहू कह के चला ही जात हमका? अरे कह देन का बा, घरे के बड़वा रहेन। तो बड़वा रहेन तो हम काहे के सुनी? ओ कमाए खियावत हैं दस जरुक नाती। अरे बुढ़ऊ। बोल देत जानता हूँ ना माई। नदी माई, माई करत बहुत दया आवत का? पति जानत, पति के नहीं रखना, तो इसे मार लो, खून दे, समझा? खून दे, खून दे, मुंह से फलस खून जितना हम फेंक कहा करे, उतने करा कर, समझे? हाँ, करी थी, हाँ। का भत कह देन तो का? तब का कहता कि बड़ा है, बड़ा है। उनकरे बुद्धि न हो, चारे ऐसे पता बोल जाता है। नहीं बोले, लेकिन समझाई देब हम, ठीक है? हाँ, समझा दी ना, तो हम तोका समझाई देब भाई। हाँ, हाँ, नहीं, ठीक है। हाँ, अब ढंग से बात करा, ठीक बा? हाँ, जा खड़ी हो बाहरी। अबे तू नाहीं जानत बेटवा, ओकर पतोह गए रही ना, तोहरे मेहरारू के लगे बतियात रही, और बुढ़ऊ आए कोटा सीधे सुना के चला गए ना, ई अच्छा लागे हमका? नाहीं, अच्छा ना, लेकिन जानत हो, ओकर पतोह का अपने पतोह के लगे ना आवे दियो, ठीक है? अरे वो अपना ही आई रही, करे सही आए कि नहीं? हाँ मम्मी, वो सही आई रही ने। सही सही आई रही, अगर हाँ। झूठ बोलो तो का मारबा करब। हम उनका नाहीं बुला रहे, वो खुद आए रही ने। चला ठीक है, अगर बात परे ना तो हम पूछबो करब। अच्छा बतावा, जब हमरे घरे माई तो हम उनका भगाई देबे, मना कर देबे, दिन आवा हमरे यहाँ। हाँ, तो जाए के उनका समझाए दिया। अब बुढ़ऊ को हम जाए समझाओ, और तू जानता हो, उसी बतिया जिन करा, ठीक है? अच्छा, ये बताओ, अगर बोले तो बोलम ना? देखा, वो कितना बोला, तो का नाहीं बोलब, जानता हूँ नहीं? हम बोलम। नाहीं बोलब, कहत ही? बोलब। अरे, हम काट डाला बच्चा, तो का अगर बोलू तू ओसी। नदी के तो हम बाल डाल, मगर तुमका मना किया था। करे हे डाइनिया, ते का कहत ही? का कहत ही, जो सुनत हूँ। अरे, ओकर बात की छोड़, ते कैसी कहत ही बोलब? वो जौन आ रही हमरे लगा। ओसी बोलबू? हाँ। अरे जिभिया में ना रखिया लगा के सर से खींच ले, समझ गया हो? का उल्टा बोले अम्मा, हम जौन हमका तो इतना बोलत हूँ। तो तोका जब मना करते ओसी ते बोली जिन, अच्छा, तो कहाँ ते बोलम? अच्छा, हमरे जब मोहारा पाए ओसी बोलम ना। तो कतई बोले के नाई ने, तोका भाई काउ समझाए रहे हैं? माई ते चुप रहो, ते जे घरे हम जाते मिल के आवत, ठीक है? हाँ, ठीक बा, जा ना दिगाड़ू। हाँ, जा। का करे जाता है? अरे बड़के बाबू समझाए दे ने। अरे समझावे के तू का समझाए देबा? गाँड़ में जियरा ना समझावे जाता है। अरे जियरा हो जाए, तू टेंशन जिन ला। हाँ, जा, जा। देखी तो कवन लड़ाई करे के आवत है। अरे हे मोटकी भैंसिया निकरती का रे? वही हमरे सामने काल अजान यही आओ। आओ अपने पतोहिया के लेके ओलियान यही रे। का हुआ रे, का हुआ बताओ? करे काहे के तई अपने पतोहिया के हमारे पतोहिया के लगे भेजे रही? हमार पतोह पहली नंबर ना आई जाते, जानू के ना, ज्यादा बोलबू ना, चाप देबी डंडवा कहीं। उहे फुकनिया डाले बा, नटैया में चला जाए सड़सड़ात की। अब है जा सड़सड़ात की। बताओ का हुआ है, किस आई मेरे दुआरे बोलावत है? काहे के अपने पतोह पठाए रहे, हमारे पतोहिया के लगे? बताओ हमें ये का? ना झोटियो उचारब आज। आई तू हथवा लगाओ, पहली बात हमार पतोह कुकुर ना हो, इज्जतदार बिटिया है। उ तो देखात बा, देखात बा केतना इज्जतदार बाटई है, घरे मूर्ति बनाए के बैठा है हुआ। अगर बात गलत निसकी, फुकनी फुकनी मार के ना थोबड़ा चेंज कर देब। अरे तोहरा थोबड़ा चेंज कर, पहले अपने पतोहियो बोलाओ तो। दुल्हनिया, ए दुल्हनिया। हाँ, दुल्हनिया बोलावत ही। का हुआ अम्मा? का हुआ है? करे एकरे पतोह के लगे तई गई रही? हम ना गिरे एकरे पतोह के लगे, के कहा था है? अच्छा झूठनिया रे, तई ना गिरे हमरे पतोह के लगा? कहाँ गए रे? बुलावा, उनसे पूछा, हम गए रहे। हाँ, तब भाई बुलावा, तई दूध के दूध, पानी पानी हो जाए रे। बुलावा। बुला, हे? पूछिए का अपने पतोहिया के। अरे नीचे तो बनाओ जी ने। ए चमकनी, चमकनी। हाँ, अपने बीच हाँ, अम्मा। बुलावा। अच्छा, ई बताओ, तोरे लगे ये गए रहन कि तई गए रहन? ए आए रहन। आ देखा। हाँ। करे हम तोरे लगे गई रहे? हाँ, तई हमरे लगे आ रहे रे। हम आए रहे? हाँ, तई आ रहे रे। याददाश्त बा खो गई है। ओ, ये पूरा तरह से याद बा, समझे? याद बा? हाँ। तो का जान मार मारम ना, याददाश्त चली आए। जौन हाथ मारम ना, जब छोड़ो ना, बड़ी हो जाबू, समझू? अरे कुकुर, यो तोहसे बड़ी देखात आई, जौन भटे यस बाटू ना। अरे डाइनियो। इसे मार मारम ना, धमा जाबू तू निकल जाबू, समझू? चुप रहो, चुप रहो। देख ले कैसे डाइन एस बाटे लड़ाता। अरे हमार देवी एस पतोह बाटे, तोहरी ना सरसा एस डाइन एस पतोह ना आई बाटे है। हाँ, देवी अरे है, इनकी डाइन नहीं ने। पहले सोचे इतना दिन हमार पतोह का आएगा ना, क्या मुझे झगड़ा भा हमसी से, लेकिन ए डाइनो ना आई ना, हमार पतोह सिखावे पढ़ावे लागिन। देखा तो अम्मा बहुत मुंह बोला, बहुत दिक्कत बोलत है। अरे महा डाइन है, हमार भला ना चाहत बाटे कि भला। अरे, ए, का गोर तो ना कट, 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 कट करे रे? जानत है, हाँ? एकर पतोहिया जौन हमरे पतोह के सिखावत और आई है, हमरे मुहारा के चढ़ के लड़ाई। अरे तोर पतोह कितनी बाटे हराट, हमें पता बा। हमरे घर के जितना सामान बाटे, प्याज, लहसुन, मसाला, कुल चोराए चोराए खात बा। पता बूढ़ा। ए, सुना पहले, सुना, तोका याददाश्त बाकी नहीं आई। हमरे याद पूरा तरीस तू ही नहीं रहू। बाबू, ए आई रहन, हम आई रहन। अरे, ए चंडाल, जब ई बैठी रही जवना सीढ़ी, तो का करे ताई आई है, हाँ? ऊ आ रहे, हम ना आ रहे, समझा? ऊ आ रहे। ए, तो कहाँ गई? मार, मार में याद आ जाए। ना बिटिया, रह जा, अब हम दूध, दूध, पानी, पानी कह दे। के आ रहा रे बेटा? पहले, पहले ए आ रहे। का रे? हम ना, ए आ रहे। देख ले, देख ले, ये तोहार पता। ए, चुप। अरे शांत रहा। चुप रहा। शांत रहा, चला जिन। तो है हम ए बाबू, शांत रहा। ए बूढ़ा, एक्के महीने भाई आग लगाई दीन, देख लू। हाँ, तो का 100 साल होइ गए ना? अरे, तो होइन गवा। अरे, तू दादी के अम्मा आहू तू। हमारे आई आहू। दादी त अम्मा बनाऊ जिन, जौन बूढ़ी अस पतोह लाई आहू ना। नी कहन तो चढ़तू काहे लइके? चाटत खाइए मार पतोह, नी तो हर एक ना बीच खोपड़िया हमें लागत, चली जा। हमें लागत चढ़ो तबे थोड़ा बहुत तू कराता हुआ हूँ। और गोरा माई। ए, जवान बातू का करिए सब। अब भाई तो हाथ मोड़िए मसक। भाग ऐसे, चल निकल तो ना। चल, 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 भाग, भाग। हवा ये देखाई जिन पर जाओ हमारे घर के सामने जवान है। अब तू सब जवान आए, आ रही धोटिये पकड़ के ही गिरा के धक लतिया हो तू, हैं? ए, काऊ लतिया है? पतोहिए तो अपन शेरनी नहीं करी जाना था, हाँ? अरे शेरनी ना, ई जान लग चीते आज ऐसे चीर खाई जात ना, पता ही नहीं चलत। लेकिन हम एक दबाए है मजे के। लिया के चला के घर में, लिया के चला। बाबू, हाँ। देखे रहा ना, वही आई रही है। हाँ, वही आ रही, बहुत चांडाल बा, मेटी यस बा ना। देख ले माई, वही आ रही, लेकिन झूठ कितना बोलत ना, दुन्ने मेरी रत्न राछत यही है। अरे हमार पतो तू शेर है, तो का हम तो देखते ही खुश होई गई, अरे, लड़ू है। अरे ओकर पतोहिए जवन बा ना, जौने घरे जात है, तौने पतोहन कुल बिगाड़ डारत है। अरे, उ डाइने सोचे बिस्तो ये देखाइन बा। अरे, उ पूरा चांडाल है, तू सब घरे में जा जवन है, जा। बेटी इस बड़बे के। हाँ, जा ठंडा पानी पिए जा तू सब, अब हम आपको लेके आवा। कहो, कैसे यहाँ बैठी हो? कहाँ जाई? का बतिया है? अरे, जौन तोहर चाची है ना, भुटकुइयो, आए रही, झगड़ा करत रही ने, तो ओकर पता था बाटा ही ना है, घूमत आ। अरे, घूमत है, हम्मे का पता सब झगड़ा के, कितना बिना झगड़वा भा? तोका का पता रहे, खड़े ही चाप लेबा, चाप के बाद पूरा गाँव घूमबा, बस। अरे, काहे अइसन बोलत हऊ तू? कैसे बोली तब? कैसे बोली तब? झगड़ा ना कर पाओ तू? तू कितना तेज तर्रार खुदे तू बाटू, मार ना पाओ उन्हन के? झगड़ा करे आई है। मारू नाई? अरे हम बानी भुटकुइयो, झूठ बोलत हन रे, हम जनते ही ना रहे ऐसे आइने। एक महीने में एक बार आग लगाई दिहिन। अरे तू जानबू ना, जवन चाची हैं, चाची खुदे डाइन हैं ही, और जवन पतोह वो डाइन बाटे, इन्हन से ज्यादा मतलब ये रखा करा तू। सही कहत हो करे, भुटकुइयो के बातें में आई रहे हम। अरे बिना मतलब को तू सब देखे सखिया ना जोड़ावे लागा तू। सही कहत हा तू। हाँ, अब की आवे ना जवन खुनान खून ना, जाने खुना जाए एकदम। सही कहा, अब की जवन खुनान खून देब ना, मनोज भला खून फेंक देंगे। हाँ, मारू और डेराऊ जिन बिल्कुल। उनका डेराब हम उनका? हाँ, बिल्कुल जिन। अब चाची उची के तो बहुत मारू गिराए के, जवन करिया बाटिन भैंस ना, जवन सही हो जाए, पचक जाए। अरे, हमरे इतना टेंशन हो गई, सोचे सोचे कितना झूठ बोले सा। हैं? हाँ। अरे, उन्हन कुल झूठना है, एक्के खपड़ा के नहवावा है ना उन्हन, उन्हन पूरा खानदान झूठना है। हाँ, सही कहत हा। हाँ, एक काम करा, तू जाना अंदर, आराम करा, अब्बे तहार मूड़ उड़ दबा देब, सही हो जाए, ठीक बा? ठीक है, जात हई। हाँ, जा, यहाँ बाहर जिन बैठे। बतावा, हमार सोना एस मेहरारू बाटे, इसी लड़ाई करत आ गए सब। इनका सा एकदम काट बाल फेंक देबे हम, जब दिन मूड़ खस के हमार। चलो नती जाड़ू, थोड़े बहुत बोलियात ना, देखा बात तू कितना लड़बा। अरे रानी, तू टेंशन जिन ला, जान दो, अपन पूरी गर्मी निकाल दो उनका ससुर पीछे। हाँ, ठीक बा। ए बुढ़वा, बुढ़वा निकल बाहरे। अरे ससुर भितरिया ना है, का ये लगता होगा ससुर आज हम। चिल्लात का हुआ सारा? का चिल्लात है सारा? ही ही करता, का चिल्लात है सारे? देख। जौन दुआरे तक हमरे आवाज जात बा। देखा, इज्जत से खड़े रहा, मारा और जिन जानता है, पहले सुना बात। का बा बताओ? हमरे माई गाँव में मेहरारू कहाँ मार ढकेला, तू बतावा का? तोहार माई मेहरारू वैसे चंडाल हवे कि सराऊ? अरे ससुर, तू चंडाल है यहाँ। मन सराऊ गरजबा त उठा के पटक देबे, हग देबा सराऊ हो। तू पटक, तू मुँह देबा भाई। अरे मुँह देबे सराऊ जो। ए सारे आ यहाँ पे हमसे लड़ाई, हमसे लड़ा सराऊ। खड़ा, खड़ा, सारे जवान है खड़ा। हमरे दुआरे आज के बाद सराऊ दिखाई जिन पड़ा। तू हमरे दुआरे जिन दिखाई पड़, ठीक है? दुआरे सारा मुँह ही नहीं आवता, सारे हमरे दुआरे दिखाई जिन पड़े। और ना तो भाई बोलाओ ना गोजी ले आए मारा, सारे बांध के भागे सारे निकल। तू हमरे दुआरे मुँह जिन, ठीक है? ओए सराऊ जबान लड़ा तो। मार दे, बता दे। अरे ना सारे चांडाल जवन है, आई है लड़ाई, हैं? चांडाल सारे भाई, भाग सारे जवन है। हमें मेरा कहाँ मारा है? तोहार मेहरारू कतक सरक तरई है। और सरक तरई था। ए, सारे मरबा हमरे पतोह के न त कस देबे छै। ऐसे अबे कस। संतोष नहीं बोल लड़ लू है। तो हो तो ना संतोष, तोरे बाबू संतोष हमका होता। संतोष रखा है कि लड़ा तो हुआ। मारे का मारा? मारा। ए! पकड़े, मार। ए, सराऊ पकड़े है, पकड़े। सारे चांडाल, सारे। अरे, ए! पहले, पहले। ठीक बा, पहले। तू इधर, हाँ। अपन भतार लेके चली जा। आए दिन आज ना जाबे, का करबे? चली जा, झगड़ा करबे मन बाटे है? हाँ। करबे झगड़ा? उठा के पटक। कहा तई लिया के चला जा? हे! कहा तई लिया के चला जा? हाँ, लिया के चला जा, लेकिन आज बस समझे रहा, ठीक है? अगर मेहरारू के ऊपर, हमें माई के ऊपर, प्रयोग पर हाथ उठाए ना, काट बाल फेंक दे, ठीक है? ए, सराऊ भाई, हमारे हट निकल चला जा, कहा तई, हट जा। देवर है ना, देवरे बन के रहो, उससे ज्यादा जे नहीं। अरे हट सारे, भाग इस कहा तई मार दे हम। नहीं ना रहा, समझू? अरे, मुँह में ये हुल दे बाबा, निकल, निकल ऐसे जल्दी, निकल, निकल सारे, निकल जल्दी से, निकल सारे जवन है, आई है, ये सराऊ लड़ाई, तीड़ी ये सारे, अबे बुढ़ऊ के जवानी नहीं देखे यार सराऊ, हाँ? चांडाल सारे जवन है, आई यहाँ लड़ाई, चल रे पता होता घरे में। अरे जन बिस्तु ये सही। हाँ?